बूढ़ा पोबरी कोई ना पूछे दिल की बात, बूढ़ा पोबरी कोई ना पूछे दिल की बात। अंदर से महारानी आई, बोली बुढ़िया सुन मेरी बात। अंदर से महारानी आई, बुढ़िया बोली सुन मेरी बात। इतने सारे जूठे बर्तन पड़े हैं, इसको बैठ के माँज। बूढ़ा पोबेरी कोई ना पूछे दिल की बात। का सोचे रहन आ का होई गए। सोचे रहन कि बनवारी बेटवा में रहब, त अपन नईकी पतोहिया नीक नीक बनाए के खवाई पियाई, हमार बेटवा हमार ध्यान रखी। आ सोचे रहन बनवारी का बप्पा हमरे मइहाँ, लेकिन नाई आई। कौनो बात नाई बाटा, आज इहे कुल देखे के करे के, इहे कुल हमरे करमवा में लिखा रहा। दही जरक खांची भर बर्तन परा है, भतारी काटी हम्मे आइ के भिड़ाइ के चली गई। कहा थी बर्तनवा नाई धइबा, त खाना पानी तहार बंद कइ दिया। अब हम कहाँ जाई भैया, दीदी, बहिनी लोग, हम कहाँ जाई, केकरे में जाई? अभी हमार तीनों पतोहिया हमें लेबो नाई करिहैं। उनके तो दूर की बात बाटे, जौन बनवारी का बप्पा है, उन्हें नहीं अपने हिस्सा में हमें लिए। अई बनवरिया दहिजरा पता नाई कुछ बोलत बाटे, हम का करी, हम कहाँ चली जाई? हमें कुछ देखाते नाई बाटे। ओनरा दुनो मौज करत बाटिन, ऐशो आराम करतिन। हम नौकरानिन बन गए हैं, नौकरानिन। हमें फ्री फंड माजे वाली पाई गई थी, अब पोछा मारे वाली पाई गई, दुई कवर बुतकाई लिया थी भतार काटा, ओकरे बाद में महारानी बन के सूता थी। यहाँ हमें नौकरानिन बनाई खाई थी, यही दोनों मिला नौकरानिन। नहकवायन पछतावा आवत हमें, पछतावा। सुनत ही हमार बड़की जीजी, बूढ़ा के का दशा होई गया है। ई पुरवैया भतार काटी हमरे बूढ़ा के का हालत में कई दिया ई दादा। केतना कुल खांची खांची भर बर्तन मजावत ही उनसे। यही उमरिया में यहाँ हमरे सब एक गिलास पानी नाई उठवावे दिया जात रहा। अही देखा, बर्तन मजवावत ही, पोछा मरवावत ही, घर दुआर लिपवावत ही। हाय रे मोरी मैया, कहाँ समाए भरे खे दादा। हमरे बूढ़ा के कौन मेर के हालत होई गए, बेहाल होई गई हमार बूढ़ा, बेहाल हो जीजी। दया तो हमरहू लागत है रे दखिनाई, मने तो ये कहत है बुढ़िया का टांग के लेके चली जाई अपने और हिस्सवा में। और वही सेवा सत्कार बुढ़िया के अच्छे खूब करी, तेल वेल लगाए दी, दहिया गोड़वा कुल मीज घस दी। लेकिन का करी, हम बहुत मजबूर आई। बाबूजी से एक दुई चक्कर कहबो करेन कि बाबूजी चलो बूढ़ा से जौन गलती भय, गलती भय, जाए दियो, बुलाए लियो अपने वरिया। लेकिन वे कहत है बूढ़ा अपने मन से अइहैं तो अइहैं, नहीं वैसे नहीं जाए के केहू के बुलावे। और जे बुलाए दी हमसे बुरा केहू हुआ ही नहीं, जैसे गा रही चाट से वैसे रहे अब भोगे। अब हम का करी दखिनाई, तई बताओ का करी? यही बतिया से तो सभे मजबूर है बड़की जीजी, वही से तो हमहू कुछ नहीं बोल पाई थे बूढ़ा का। मने कहा थे जाई कुल बर्तनवा माज का वही धई दी। अम्मा! ए अम्मा, का होई गया तुम्हें? अम्मा! अरे बूढ़ा, ऐसे तो नहीं जा सकते हो हमन के छोड़ के। जानू कि नहीं? बूढ़ा, ए बूढ़ा, उठाओ, उठा, तार मोटकी पतोहिया आई गई, अब तुम्हें कुछ नहीं हुए दी। ए बूढ़ा, उठाओ, अम्मा, ए अम्मा। ई का कहती बड़की जीजी? बूढ़ा ना रह गई का? लागत त हुआ है रे दखिनाई, बूढ़ा लागत हमन के छोड़ के चली गई। ए ललकी दखिनाई, दोनों में के कौनो एक मिली दौड़ जा, जल्दी से बुढ़ऊ के बुला के लेके आओ। दादी हम बूढ़ा का देखी था, मारे दहिजरा पुतवा बनवरिया दिन दहाड़े में बूढ़ा का खा ली, खा ली सबने मातरिया का चबाई ली रे बापा, ई काम कराए कराए। अरे तो हमरे बूढ़ा का कुछ भय भय ना, अगर टपक गए वही यही दिन दुनिया से ना तो आज दहिजरू पूते बनवरिया का हम जिंदा ही गाड़ दिया, भी जान लिए। हमें बहुत प्यारी रही हमारे बूढ़ा, हमें मारे झगड़े कुछ भी करे गरियावे, लेकिन रही हमार महतारी, महतारी रही। हम महतारी से बढ़ के नहीं मानत रहेन, सास नहीं मानत रहेन। अरे तो उन्हें हम छोड़ब नहीं दहिजरू पूते के। जा, जा, तोरे खड़ी ना रह, जा बाबूजी का बुला के लेके आ जल्दी से। ई का? तोहरे सब हमरे हिस्सा में का करत हियो, हाँ? जब बाबूजी कह दीनी कि लाल लकीर पार नाई होए के चाही, त कैसे पार भई तोहरे दूनो जनी चट्टिनिया चरावे आ रही का कुछ हमरे हिस्सा में की? बताओ, कैसे पार भई? हिम्मत कैसे पड़ा तोहरे दूनो जनी का पार होए का? लाल लकीर काहे क्रॉस करियो? ई लक्ष्मण रेखा काहे क्रॉस करियो? जवाबवा दियाओ। काहे कि दहिजरू पूते, ई लक्ष्मण रेखा के पीछे हमार सीता मैया मैया? कैसन सीता मैया? हम तो यहाँ कौनो सीता मैया वैया नाहीं देखात बाटी। तोहरे सब ना तू बहाना बनावत हो, बहाना। चोरी पकड़ा गा है ना, पकड़ा गा है ना, यही नाते तोहरे सब बहाना बनावत हो। रुक जा, रुक जा, बुलाइत हम बाबूजी का, बुलाइत है हम, तो तोहरे सबका हम आज अघुआइत है। रुक जा, बुलाइत है। ए बाबूजी, बाबूजी हो, तनी चला आओ। देख ले तोहार पतोहिया का गुल खिलावत ही। अरे चोरी करे, चोरी करे आ रही हमरा हिस्सा में। अरे बनवारी जी, तू कब आयो? और काहे इतना चिल्लात हो, का होइ गया? अरे पुरबहा, तू देख नाहीं पावत हो अपन घर दुआर, तोहरे पीठ पीछे का हुआ था? रेखा लक्ष्मण रेखा क्रॉस कइके दूनो जनी चट्टिनिया आ रही चोरी करे हमन के हिस्सवा में, चोरी। आ तू जानी नाहीं पावती, सूते से तुम्हें फुर्सत मिले तब तो तू जाने पाओ। अरे बनवारी जी, का बात करत है? अबहीं अम्मा खांची भर बर्तन दइ के गए, तुरंते गए माज के धराओ, तुरंते यहाँ से हम अभी डोले हन। कैसन के दूनो जनी चोरी कइ लिहा आई का? का खजाना धरा है तोहरे घरा में, है नहीं का? माजे का? वो अम्मा का? हाँ तब का, तोहरे अम्मा का। रोज बैठे बैठे खात बाटी, ना को काम ना काज, खून पानी कैसे दौड़ी? तनी बा दू ठो चार ठो काम कइने तो खुनो बनी बढ़िया, फरस रहिया, फुर्त रहिया। तही शाम का ये बर्तनवा माज दियो, तही नलक तो बैठी रही, कहाँ चली गई? अरे बाप रे बाप, अम्मा तो नाहीं देखाती, कहाँ चली गई हमार अम्मा? यहाँ हैं तोहार अम्मा, कहूँ गए नाहीं। जौन बेकदर करे रहे हो ना, चली गई ई दीन दुनिया से उठ के। ये पड़ी ही देखाओ। अम्मा रे, ए अम्मा, अम्मा, उठ, उठ, का होइ गया तोका, उठ, ए अम्मा। हाय रे बाप रे बाप, हम नाहीं जानत रहन कि इतना बर्तन से बुढ़िया टपक जाई। ना दो चार रोज पहले दे दिया होतन, का करे जातन हम दो चार रोज अन्ना झियलाई। लेकिन पहली बार आज हम देखित है कि बर्तनों माजे से इंसान टपक जात है, है नहीं का? आओ बाबूजी, आओ, देखो, देखो, अम्मा चली गई हमरन के छोड़ के। ये देखो, पड़ी बाटी। पूरा लाल बतिया चली गई, हमें विश्वास नहीं पड़त है। हाँ बाबूजी, अम्मा चली गई हमरन के छोड़ के, अम्मा से सिया नहीं चलत बाटा है। मर गई अम्मा, मर गई रे बाबाई। आखिर काहे छोड़े हमरा ललमतिया के, काहे के हमरा ललमतिया रे। दोस्तों, हमार बूढ़ा मर गई। हमार वीडियो अच्छा लाग होई तो कमेंट करके जरूर बताओ, लेकिन मर गई तो नवा लेख थोड़ी ना आप लोग का भूला। नाइस वीडियो, क्या खूब गाती है मोटका दीदी, बहुत अच्छा। शिवानी गुप्ता लखनऊ से, आपके बहुत बहुत धन्यवाद शिवानी गुप्ता जी। मोटका जीजी बहुत अच्छी लगती हैं। गोल्डी शर्मा, आपका बहुत बहुत धन्यवाद गोल्डी जी। रमेश मल भैया, बहुत सुंदर, जैसी करनी वैसी भरनी, वेरी नाइस वीडियो। प्रतिभा माल, मधुबान माओ। रमेश भैया, आपका बहुत बहुत धन्यवाद हमारे वीडियो पे कमेंट करे कत्ती। पुष्पा श्रीवास्तव, पहली बीवी पैर की जूती, दूसरी बीवी सर की टोपी। ए भैया, ये तो आप लोग नाहीं जाने हो, जानत हो, जितना पहिलकी औरतिया कइ दिया ना, उतना दूसरकी नाहीं करिहैं, चाहे जितनी नीक होइ जाए। टोटल एक्स गेमिंग, मेरा नाम बोलो। ए भैया, आपन नाम लिख के भेज दियो हमें कमेंट में, हम आपका नाम जरूर बोलब। और हमरे वीडियो का लाइक और शेयर जरूर करें भैया, आपका बहुत बहुत धन्यवाद। मुझे भी फिश नहीं पसंद है, ममता सिंह। ए भैया, दीदी, बहिनी लोग, हमहू तो जानी केका पसंद है, केका नाहीं पसंद है। अगर जेका पसंद होई, तेहू कमेंट करी, और जेका नाहीं पसंद होई, तेहू कमेंट करी। हमें तो बड़ा नीक लागत है, ऐसे हमार दहिया नाहीं मोटान है, हम बहुत कुछ खाइत बाटे। बाबूजी बहुत अच्छे हैं। ए बहिनी, सभे अच्छा रहत है, अगर मान सम्मान इज्जत करो तो सभे नीक बाटे, नहीं केहू नहीं नीक है। और आपका धन्यवाद हमरे वीडियो में कमेंट करे खातिर, और हमार वीडियो लाइक शेयर सब्सक्राइब जरूर करे ममता सिंह जी। नाइस पंकज भैया, आपका बहुत बहुत धन्यवाद। मारूफ अहमद, वेरी वेरी नाइस कॉमेडी, आपका बहुत बहुत धन्यवाद मारूफ भैया। पुष्पा श्रीवास्तव, बहिनी कहा थिन तीनों मिलकर कूटा, ऐसे आदमी को जूतों से मारो। मारे वाला कमाए करीनी बहिनी, तो मारे नहीं जइहैं। अभी देखो उनके साथे कौन कौन दशा हुआ था। वीडियो में ऐसे जुड़ी रहो, देखा करो उनका स्टोरी। ऐसे लात जूता खइहैं, मारी जइहैं। ज्योति पटवा, वेरी नाइस वीडियो। और दिला भेजे ही हमरे खत्ती, आपका बहुत बहुत धन्यवाद ज्योति जी। आप लोग हमें इतना प्यार और सपोर्ट दियो कि हमार मनोबल और बढ़े और आपके बीच में हंसा दिया। वैसे वीडियो के ठू लावा करी कि आप लोग हंसा करो, मुस्कुरावा करो, खुश रहा करो। हमार तो यही इच्छा बाटे। दोस्तों, ऐसे हमरे वीडियो पे कमेंट करा करो, हम आपका नाम जरूर लियो। हमरे वीडियो को लाइक करो, शेयर करो और सब्सक्राइब करो। अब चली तो भैया बाबू लोग बूढ़ा के टिट्ठी का इंतजाम करी, काहे के नहीं मर के वराई गई। अब हमें एक ऊपर कुछ जिम्मेदारी आई गए। ठीक है, चलिए था अच्छी सी वीडियो के साथ फिर मिला।